गेहूं का साड़ी पिया, बाड़ी हम पहिरले सुगौआ रंग साड़ी पिया। जब हम जाइला, जब हम जाइला बारी बगैचा, सुगौआ रंग का साड़ी पिया, बानी पहिरले सुगौआ रंग साड़ी पिया। बतावा, माई बिटिया बैठी हन, एको दाईं ना कहतन कि आई फटाफट माज धो ले, ई कुल का सहूर ना है। बस कह दा हमरे दाजे मरा बिदु, आ एना इहे काम है, आ एना दुनो माई बिटियन के कह दा चढ़ला चूढ़ी खाए के खइहैं, आ ई कुल करे कह दा तो ना करिहैं। इनका सबके हाथे गोड़े में आग लगल रहला, कच्चा इनकर फूटल रहला, ऐसन जनाला कि कुछ है, इनके सबके गोड़े हाथे में आग लगल है, यही के मारा ना आवत जत जातिन। एक काम अढ़ाई दे तो कहिहन कि अरे हमरे बिटिया के दाजे मरत है। हाँ, मारब, हबड़ाऊ जिन, हबड़ाऊ जिन मारब। को है भौजी? का हा? ई बतावा, खाना वाना बनल है कि नहीं? अरे बनवा त बनवा, तू ना हो तो इस बना ना सके, तू आग साग बार दे। अब हमके बे तारा आग फूटे लगल, हम पतो ना आइला, तार हक हिस्सा ना ले ले कि हम बनाई। चल के खाना पीना तू बनावा, ससुरे त खट के अइली का नैहरो खटी, भौजाई के रहते चली हम खाना बनाई। ई ना तो इस बना देबू, छोट ना हो जाबू, नहीं, समझू? हम ना बनाई, चल के खाना बनाई, हम माई से बताई। अरे, त हम कुछ करत है, तू कुछ कहला, अब तू ऊपर ही इन्हन रखिला, हम कुछ कहला, अब बर्तन माजत रहे है, कपड़ा कपड़ी कचारे है, कुल रहल छोट बड़ा, हाँ, तू ना कह सकत हऊ। बनत हऊ, हम ससुरे में काम करत है ला, अइली तनी सोचे आराम करी का एक दू महीना, तो यहू खटवाऊ तू हमसे। ये बतावा। तोहरे ठिकाना तो हो जा नैहरे, हम कल जात। ये पहले बतावा कि तू आइल हो ससुरे में, नैहरे में आइल हो तो स्वस्थाए। हाँ। हमहू जाइल नैहर में करता रहिले, बैठल ना रहे। तो तोहर ऐसन करता तार भौजाई करवाओ नहीं, हमार तो माई कहलस कि पतोह पतोह करी, तू आए हो एक आध महीना तक शरीर तो बन जाई, तो ई सेहत एकदम कमजोराए गई ला, तो ई सेहत तो बन जाए हमार तब हम जाई। सेहत बनावे आइल हो। और का? हाँ, सेहत बना का करबू? बढ़िया बढ़िया खाना बनाओ। बिछबू जाए के? कुछ कहलू का? नाही, का कहब का? हाँ, तो कुछ कहबो जिन करा, नहीं तो मुँहवा देख के माई ने लोलवा तोहार कूच दे। अरे, हम जानत हई तहार माई छहर बात बा, जैसे माई बिटिया, माई छहर बात, वैसे बिटिया छहर बात। कैसे यह कुल नैहरवा करके आइल हो का? हमरे कभो केहू कह दे, हमरे नैहरे में कभो हमने के नाखून तक ना देखे रहे। अरे बप्पा रे बप्पा, तब भव के उख रहर ना छोड़ले हो। चला, हम जात है, समझू कि ना? हाँ, जा। नानी नहीं त ढेर बोलली मत। आइले निया, भौजाई हऊ, हमार माई ना हऊ, तू बोलबू। मर जाता है, एको बच ना पावत हमारे खेते में। कुल मर जाते डर कर देने कहाँ से आवत है, झुंड का झुंड खा जाते हैं कुल, एको काम मजा लगे खेते में हमारे कुछ बच जाए। हाँ? का रे माई, तू खेते में का करत है? ये एक वो लीलगाय हड़ावत है, और का करी? लीलगाय तू यहाँ हड़ावत तो तार पतोह वहाँ सबके हड़ाउले हो गए। का करे से ऊ? अच्छा, ई बताओ माई, हम अपने ससुरे काम करके आवत हई ला, वहाँ से हम इतना खटत खटत खुद देखत हई दुबरा गइली ला। अब यानी आए ले कहते, "अरे, तू बना के ना खा सकत हऊ, तू का, हम आटा सानत हई, तो तू सब्जी काट ला, हम सब्जी काटत हई, तो तू चला, रोटी बना ला।" बतावा यार, हमके माई हमारा इनके मड़वत है। एक काम मत कियो, तोहार हींग में पानी डाले खातिर बोला है का? कि जा उनके हींग में पानी डाला, अरे बनावा चाहे आग लग जाए, एक काम ना करे की हम अपने नैहरे जाइला, माटी का मकोल हेले रहिला, तू आइलो यहाँ हिस्सा बटावा। देखी ना तू का करलू, तोहार माई का कर, जैसे तू छहर बाज, जैसे तोर मतारी छहर बाज, तो हमको छहर हमें छहर बाज करे, मारे उनका लोला फूट जाए। नहीं। देश के माई का। जो हमें ढेर वो था कि हैं, हमरे बेटे से ओकर हिम्मत कैसे पड़ी? देख। और टंगे तोड़ दे भाई। देख माई, तही ओकर बढ़ौले आई। ओके, उता मन ओके कुल तो छोड़ देली। सर बस वो अपन मलकिन बन गईल, कबो आँखी देखले ना रहल, आ यहाँ आके आँखी देख लेले। भिखमंगवा घरे के रही ना, दरिद्रवा घरे के रही ना, अरे यहाँ के 14वाँ भाई बा, एकर 14वाँ हम छोड़ाए देब। यही से कहिला माई, देख धन का बढ़ब ठीक है, मन का बढ़ब ना ठीक है, पतोहू के इतना मत तू अब ये छोड़ दा छड़ुआ मती। जौने जौने घरे तू ना गेलू, तौने तौने घरे ई जात हुआ। बताओ, रोज रोज एकर देखबी त डिमांड नया, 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 पता नहीं का का आवल कराला। ई हम जब से आइले तब से देखत इहे आए के कुल सीख लिए सा, अगलिया बगलिया का। ना एके का पता कि का कौआ का, का करत अरे नैहरवा का कुल सीख के आइल, नैहरवा चौका छक्का खेल के आइल। कहता हमने का केहू नाखून ना देखले, कहीं नखुनवा तोप के चलत रहल का कि ना केहू देखले रहल? हाँ, भट्ठा से मुँह से सब देख ले रहा, नखुनवा का करे सब देखे, इनका भट्ठा से मुँह सब देखे कि माई के नखुनवा देखे। वही बात है ना, हाँ। ज्यादा देख माई, हम जाके पूछ कुछ ना है। अगर तोसे बोला है, तो जौन हाथे में लिहे करा, ओकरा फेंक देवा करा, मारा माई के, और पहिले पलिहे। देख माई, इतना दिन पहिले हुआँ तो हम खटत खटत ऐसे हो जाए, तनी से कहते पनीर उनीर बनावा, बढ़िया बढ़िया चीज बनावा, पकौड़ी है, बारा है, कचौड़ी है, फुलौरी कुल बना के, ई कुल खियावा ना, दाल चावल सब्जी रोटी तो वो खात अइला। इतना देखा थे कमजोरा गइल हइला हम। सही बात है, बनावे बनइहे ना, इनकर बाप बनइहे। आए हैं ना कौनो कामे खातिर, बिटिया हमार 4 दिन खातिर आए बा, अपने घरे जाए। और ये तो नहीं फैलिए, जो नहीं 14 भाई, ये ना कहते कि हाँ, आज बड़ा बना दे, कल पकौड़ी बना दे, वो हमेशा बदल बदल के बनाई। अरे का खाए, अब आँखी तो देखे ना हुए, नहीं है रे, यहाँ आके तो कुल आँखी देखा था। हाँ, तो ओके ना तनी से पूछा कि तू कैसे कहली, ओकर कैसे हिम्मत भयल है हमरे बिटिया कहा बदे। चल पहिले ओसे पूछ माई। चल, चला। चल, उनके मारे, चला। तो आज इनका खाए, खाए। आज इन्हें हम, हाँ, आज मार कर गलुका फोड़ू दे, मार यहाँ से। आवा हो, एके बिटिया बोलैले हैं, बिटिया के मालकिन बनाए हैं, इनके लौकत ना है कि ई ना कहें कि अपने ना बना सकत हैं, बस हमही के जैसे था आइल हैं यहाँ, हमही के जैसे पेरे हैं, जैसे कोल्हू बनाए हैं, हरदम पेरही पेरही लगल है। देखा, ई ना कहने भगवान बरसत रहे ना, ऊपरी छाहे रख दे, देखा कुल ऊपरी गीला गील बा। हमसे का वहीं फूक फूक का अपन धीरे धीरे बनाई ना, और बनी तो अपन चुप मार के बैठब, हम का करब? गैस भरवाओ का ना भरवान, जहन्नुम में जाए। हाँ, चली चली देखे के अथा कुछ कोरियर वाले से मंगाई, देखी आवत है। देखे साड़ी देखले रहे है, देखी जर्जा मोबाइलिया ना टिपाता है, अथा में, उतलहली में। अरे यार, ई तो सड़िया बड़ी मस्त कहा। एके हम अथा चलते ऑनलाइन से मंगाई, कोरियर वाला लिया के दे दे तो अथा देखे छे कैसन रहाला। अब एक दिन अच्छा रहे तो फिर मंगाई दूसर कोनो चीज। चला, ई तो होइ गयल। ओकरे बाद तो अब देखा कै दिन का आई, देख ले पहले। अच्छा, 3 दिन में आई जाई। चला, अच्छा, बड़ी खुशी की बात है, आ जाई तो कम से कम पहिरब त। ओकरे बाद तो फिर चली बना बिगाड़ी लेने कहिया कि हमरे बिटिया के दाजे मरद बाटे। चली फटाफट कइ ले, हाँ? का जानी कहाँ होई महतरिया बिटिया होइहैं, गइल होई ना लेसा गइल होई कि अरे माई रे, हमें ऐसे कहत हन, माई रे वैसे कहत हन, मार तुरबुर तुरबुर लेसत तो होबे करिहैं। का बड़बड़ात है टोनैया? हे देखा, टोनैया तहार का गला बिटिया हो जा तहार, हमरे मुँह अंडा बन सुनू जी। हमरे बिटिया का कुछ कहो ना, मार तहार गलुका फूट जाए माई। हमरे बिटिया बियाह के लिए आ रहे करे, कैसे तो हिम्मत है हमरे बिटिया कहे? ई ना तोरे बिटिया का कह दे, तोरे बिटिया कौन फूल झर गया? काहे हमरे बिटिया करे, अपने घरे करे तो यहाँ आए करे? हाँ? तो यहाँ हक हिस्सा देवे का ओके करे खातिर? करे खातिर, करे खातिर कइले हैं। हम तो लाड़ू जीन, उ का कहले तार बिटिया बा? तू का कहे हो? उ काम करे खातिर नहीं बा? हम ओका कुछो ना कहे हब। कैसे तो हिम्मत पड़ी कि कह दे कि ई ना, ई ना, सब्जी तू काट दा और मसाला पीस दा। काहे करे? पहले बात सुना। हाँ। आई ना, हम कहे है कि, कहली ना कि, कहो ए भौजी, खाना वाना बनी कि ना बनी? हम कहे कि तोहार ढेर खाए के था बा, तो तबले चल तू ऊपरी इना रख तू, तो हम आई तो बनाई के तोहार देइत ना। कहती ना हम आल्हे या नैहरे में खाए भी दू कि आल्हे खाए के मोटाए भी दू कि आल्हे तार करे भी दू। सही तो कहे सर। हाँ? हमहू नैहरवा जाए बैठ के ना खाइत, हमरा तो भौजाई है। तो नैहर तो भौजाई छुछमाछर होइए। हाँ? छुछमाछर तो समझा हमहू छुछमाछरा है, तो कैदा करा खाए। काहे करे? काहे अरे ना करे? लगा कर और ना तोसे हो, तो कर ठेल उठा उनके नैहरे। हम ना जब नैहरे। तो करे को होए। हाँ? और ना करबे तो लोड़ा जौन चला था ना, मारा फुट जाए जौन 14 भाई आओ। और जैसे सबका बिटिया पतोह करती वैसे काम कर दो। वैसा ना करब। काहे ना करबी? हाँ, तब का? एक साड़ी मंगात रहे ऑनलाइन से, तो अब ले आके माई बन गई हम, बता 14। अच्छा, तो पैसा तो पावत हो, तो यह को मलकाना चोरी करब ना, करब ना, तो हमार का करबू? तू हमार मलकिन भइल हो का हमार हो? नहीं, हम मलकिन ना है, तू हमार मलकिन हो। तो जोड़ा के नैहरे से कुल दहेज लेके आए हो ना, वही कुल जाबू उड़ाबू। हाँ, बड़की उ भइलन। और तोरे बिटिया का कहे, रुक जा, हम पूछब ना। हमरे बिटिया से अगर जबान लड़ावे, ऐसे जबानिया खींच लेबै। हाँ, चला। आँखें लगाए के। हम जाते पूछ के आवत है। करे भतार चोदी तोके हम का कहे हैं? आ, हमरे बिटिया का गाली दिहू ना, तो माई तो है ना, हम जान जा कि दाग दे, कहीं का ना रह जाबू, ना नैहरे का रह जाबू, ना ससुरा का रह जाबू। आ, ई बताए जात है, तू अगर हमरे बिटिया के लगे पड़ गऊ, ओकरे राहे पड़ गऊ, तो हम जान जा तोहार हम जबान काट लेबे, आ, टंगियो तोड़ देबे। हमरे बिटिया के लगे मत जाऊ, ए तो बताए देते। आ, काहे से उर्दी के दाल भिगो के, बड़ा पकौड़ी बना, दले जाकर बिटिया नहीं तो, तोके हम अब्बे बताए थे, चल, तै कहाँ है? कौने फेर में है, तोके हम काटा बार उठई। सिपाही से, जब से सिपाही से भइल हवलदार हो, नथुनिया प गोली मारे। सैया हमार हो, नथुनिया प गोली मारे, जब से सिपाही से। भतार चोदा, तू झगड़ा लगा के गाना गावत हो, जब से सिपाही से भइले हवलदार हो, हाँ? तोर करतब तो माई से न कहब रे। हाँ? ऐसे तू कभी तो माई से न कहब। आई लो, चुप मार के रहली, हमसे ज्यादा बोला मत, ना माई से तोर लोलवा कुचवा देबो भैया। माई का औकात है, कुच देंगे? हाँ, हाँ, औकात मत, हाँ? का तो अपने बाप से लेकर आई लो। ससुरवा में जाले, चोरी चुगलाई करल उकाई है। जैसे तो यहाँ के रोज छछुआत है, छछुनरिया मत छ छ छ करत है, और हाँ, सबके समझत है। लेकिन आज जैसा का गिला आके महतारी से झगड़ा लगावत हउआ। तो वो माई से ना कहे तो गाँव से कहा जाए का? हमार महतारी के रहले पे ई हालत, जब हमार माई नहीं होती तो हाल तो नहीं करबा। हाँ, तो इन दोनों पर नहीं चाहे का रे? लतखोर देश के। है देखा, लतखोर कहू जिन, हमें बता देते तो। काइली कैची तरीका जबान चलावा का? यहाँ आइलो नैहर में खूटा पूजा, यहाँ आइलो भाई बापे का। अब भाई, हमरे माई का राज है रे, हमरे सर्वस, हमरे माई का राज। भैया जी तो भौजी राण, तो काहे कहली रे? तोरे कम लाज ना लगल, बेशर्मी? बिना भावा बापा कहाँ से ले होती, यही रहल होती। कहाँ से आइले? हाँ, तोरी ना, ना जात है नैहरे 12 चक्कर। तोरे ठिकाना ना तो जइबी कहाँ से? तैसे करते पहले भौजिया नूना ना वाला, जो छड़ देवाली डाक के आइले, सब जानत हम, कहवा मत। तो हमरे मुँह अंडा बन जिन सुनो, तोहरे के ना जैसे कह के सब कहाला, तहार नंदिया ऐसे रहल, तहार नंदिया ऐसे रहल। कवन हरे रंडी भैया कथे हो, बतावा, कवन हो, बता। जात बिरादर छोड़े ना आए। जैसे ता नहीं हम करके आइले, बेस हो गया, भाग गइले, हम ना जाती का? हाँ, तू ना भागल हो का? कैसे कहली रे? चल, हाँ? माई के बोलाई। त माई के बोला जा बाबू, बोलाई माई के, पूछेबी? तो हम बता देते बिट्टी, त चुप मार के रहल तो भौजाई है, हमार माई बने कोशिश मत कर। हाँ, आई ले रही है। धाऊ 4 दिन भी दुकान ला, अच्छे से हाथ खेल काहे 4 दिन जाए रे? हमार हिस्सा है यहाँ, हाँ? हिस्सा ले। हाँ, हमार हिस्सा है। काहे? अबे हमार मतारी जियत हो। तो अपने बाप का बैठ गइल तो यही रहल हो तो यही। जो तोरे, तो अपने बाप के बैठ के तो हमारे बाप बैठ हम ना हिस्सा लेवे जाते। हाँ, आइले नहीं आपसे लड़ा, जैसे जना तो यहाँ आइले का छाना मार के लड़ा। हट, भतार चोदी के मुँह। हाँ, भतार चोदी, जो तो करना, मैं ना ऐसन कराब, ऐसन कराब ना, ना तो यहाँ तो भाग गइली तो कहलू का? अब भाई तो हमरे पाले कहाँ पड़ल हो? तो छटक दूध ना निकाले तो कहलू का तू? चली तई देखी, यह घर में हो का पूजवा के? ए पूजा, कोरियर वाला, क्यों ना देखात हो? के के पूछे थे भैया, कैसे पूजा पूजा चिल्लात है? तोहे पूजा होगा? हाँ, पूजा के इहे घरवा है। का बात? हाँ, उनकर कोरियर आल हो। कोरियर आल है? हाँ। अच्छा, हम उनका ननद हइला। तो बोलावा था पूजा के। हम का बोलाई पूजा के? उ मैया उ नहीं त। चलो ठीक है, वो बोलावा खुद ही, पूजा, पूजा आ जाइए। जा। ए पूजा। हाँ, माई नहीं त कोरियर वाला। का भयल है? कोरियर आल हो तोहार। अच्छा। हाँ भैया, वो साड़ी वाड़ी मंगाए रहे ना। अच्छा। तो वह आल होई तब है। ले। हाँ हो, ठीक तो बा। एक तोहरे में जाई। आ? एक तोहरे में जाई। हाँ, वो टिपिया जाई, हाँ, हाँ। बता देबा। चला, अच्छा। ठीक है? चल बा, पानी वानी पी लेबा। अब पानी का पी, हाँ? अरे ओटीपी भैया, हल्ला ला तो हम कहे भाई पानी वानी पी। चला, अपने मोबाइलिया में देख के ओटीपी हमें बता दे। हाँ। हम चलब, दूसरे हमें बहुत सामान देवे के बा, कहू जने के। अरे नाही भैया, अब चला हम बता देबा ना। आवा। ई ना तो हम बता देबा, ई टुपिया कनिका होला, कहाला। ओटीपी। उहे ओटीपी है। हाँ। तो हम बता देबा। और कहाँ घर परी भैया तहार? हमार घर तो यहीं दरिये हो। कौने जगह? सरकोनी हो। सरकोनी तहार घर है? हाँ। अच्छा, हमारा कुकड़ियापुर का गेल, हमार नैहर है। अच्छा, अच्छा। जाना? कुकड़ीपुर हमार तो इतना नैहर बा। पूछत हो, का कौनो जरूरत हो? नाही, जरूरत ना भैया। अरे भैया, जानत है? हम सबे तो 72 मेहरारू रोज देखत बाई। बात तो भाई सही हाँ, बात हमार सबका तो यह काम है बा। चार दुआरे भौरा बा। तो उनकी के यहाँ लेके जाई, उनकी के यहाँ लेके जाई, ये लियाना ले जाना और लगल बा। हाँ, बात तो सही कहा। तो ओटीपीया बता दे, तब हम जात हई। चला ठीक है भैया। हाँ। हाँ, चल जा, ऐसा रास्ता है। चला अगवा से? दे। हाँ, चला दिखा दे। चला आवा। चला। आवा। इतना इनकर मन बढ़ा बा, हम ए माई। करई हैं, आय? अब देखा थी, अब तो नया नया लोग आवे लगन है। के आए हैं? अरे, देखा थी, कोरियर वाला आयल रहल। कहता, "पूजा का कवन घर है?" कोरियर वाला के हवई? अरे, साड़ी मंगैले रहल है। ये माई, जौन साड़ी बनारसी मंगौले रहल, बहुत महंगी साड़ी रहे। मालूम है, इतना मुस्किया मुस्किया बतिया, जैसे जना तो ओकर भतार हऊ। करे उ नैहरे को करे यार, और तो नाना है। हाँ, कुल पूछत रहल। अब वही बताओ, खुखड़ीपुर के बा, वो सिरकोनी के बा, वही दरा के बा। जरूर रहने में लगाओ बा, तब इतना मुस्किया मुस्किया बतियावत है। अनजान आदमी रही है। जाने हो कि छिनारा, अबे लड़का साथे बियाह है ना करे होई। मालूम है, माई है, देख, ई बताओ, अनजान आदमी रही तो सब अपन कोरियर ले अपने घरे में आई ना, और इतना घंटन बतियौले से मुस्किया मुस्किया। अब ना, या बड़ा, ये माई आए हैं, हमार घर लीप देइहैं का बुझरो? लीप ही ना, पोत दे पोतना से, एकदम बर्बाद कर दे। बाहरे दुनिया में चले लायक करे कि ना करे? अब मजा आई। बताओ, ये लगा देले तमाशा, देखा। पतोह हमार मिल गई बाटे, और जैसी ना तैसी बतिया ला। हाँ, तो आदमी एक हाड़ी लेवा जाला ना, तो ओहू के ठोक बजा के लेला कि देखी फूटल है कि टूटल। तू गइलू तो पता नहीं खाली ओकर घोड़े से गोराई देख लेलू, खाली ओकर घोड़े से लंबाई देख लेलू, गोराई देख लेलू, गिर पइलू। सो ये तो ओकर अंदर का तो ना देखलू कि ओकर का दिमाग है, का दिल है, कैसन नेचर का। फुकौना के भगवती माई ले जाए, कहे जे बहुत नीक बा, बड़े समझदार घरे के बा। तो फंसा देले तहार जिजवा ने तोके खुद। अब इतना बताओ, गलार रहबा कल, चोट्टी रहबा कल, अब छिनरियो निकल गए। अब समझ में तो आए। सही बात है। हाँ। अब बताओ, घरे के कुल काम धंधा करे के तो एक कोरियर वाले भतारे से बतियात है माई, कोरियर वाले का भतारा, सामान लियो तो घरे में आवा, इज्जतदार का बिटिया होतू तो। ऐसे ना माई, जो पूछ, देख घरवा में लेके गइले, जो पूछ। घर में गई? हाँ, जो। रुका तो आज माई का मार के हाँ, मार, मार, मार। अब समझ में आई ना, अब आग लगा के अब तमाशा देखब हम। आग लगायो, हमसे सिखाइन, हमसे पंगा लेंगे ना, बहुत बड़ा इन घाटे में जाइए। अगर हमसे मिल के रहलो होती, हमार काम कैलो होती, तो हम उन्हें हाथे बोले, लेकिन इन्हें न भगवा दिली तो कहलिन का। चली बहिनी, एक साड़ी मंगाए हा, काल उनके गीता घरे बरही बाटे, चलब उहाँ पहिर ओढ़ के चलब। अब सुने है कि 500 मनई के प्रोग्राम कैले हन बेचारा, हाँ? 5 किलो मशरूम बनवावत हइन, और का जानी कितना ओथा हो पनीरो बनवावत हइन, का दम। चलते खूब नेक साड़ी पहन के खूब नाचब, खूब खाब, जितना ए कूदब उतना। माई, जौन लोलवा तोहार चलत है ना, ई बतावा, कोरियर वाला तोहार भतार रहा, जौन ऐसे छिनराई गए रहू, घरे के जते जौन बच्ची खुची बा, ओट बाबू। हे, हमरे बुढ़िया पगलाइ गइल का हो, जब देखा था तब आइ के करत ह। ई ना कैसे चिल्लात हव हमें? चिल्लात ना है, तोहार ना गड़ौका मार के फोड़ देबे, इहो बता दे। हमें तो कैसे कोरियर वाला रहा, कोरियर वाला तो भतार लगत रहा का? नहीं, तोर बिटिया के भतार लगत रहल, समझलू? हमरे बिटिया के भतार लगत तो झोंटा पार के ही हम लसर लसर मारब। तू मारा, हम सोचा था तू मारा। हाँ? अरे साड़ी मंगाए रहे हैं, काल गीता घरे का गेला, 5 किलो मशरूम बनता, 500 मनई रही हैं, और जाबा वहाँ गट्टा बोर के खाबा। अरे हो सोना ने गीता के बरही हो, 5 किलो मशरूम बने थे, 50 किलो। हमें सब रही आज कह के गइल रहन, तो अलग कह रहे हैं, हमें अलग कह रहे हैं। 50 किलो उनका नवा डुबो था, 50 किलो मशरूम आ रहा। अरे ये पुजवाता हूँ, तनी सहूर सीख ले, कोई के इज्जतिया ना धोवे के झूठा है। अच्छा, तो 50 किलो आलू, कितनो आलू, हम ना जानित, लेकिन हमें कह रहे 5 किलो मशरूम बा बहिनी, और 500 मनई प्रोग्राम कैले बाई, और ओकरे बाद तो फिर आऊ तो खाए पी लेहू। तो हमका भाई चला साड़ी लुग्गा मंगाइले बाई, अपन चलब जितना नाचब उतना ही खाब। अरे तू पेटवा खातिर मरता है हो। अरे तू जोने दलिद्र चिहा कार हो ना कि कबो पूरी और पनीर का सब्जी तोहरे बिटिया के ना जे तार बिटिया लो, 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 कैले रहला, वैसे सबके जानलू का? हमार बिटिया अपने भरे घरे का हो। आ, जाए के बड़ घरे के रहतीन ना, हाँ। भिंडी के भाजी भी दुगना भभात रहतीन। आलू, टमाटर भी दुगना भभात रहतीन, समझलू? हमार बिटिया के ना ज्यादा मत बोलू, अब बोलबू ना तो तोहार जबान निकाल लेबे, बैठ राख लगा के। उहे बिटिया तू, अब हम नैहरे चल जाए 4 दिन, तू हाँ, उहे बिटिया के बूते छोड़ दे ना, तोहार खोइया छोड़ा ले, समझलू? आ, तो हम तोर खोइया छोड़ा ले, हमरे मुँहे मत लग, हमार दिमाग आज बहुत खराब हो गया बा। आ ना लोला तो कुछ दे तो कहेगा, का तोर जवान रहा, कोरियर वाला तोर भतार रहा, तो कैसे उसे अरे कोरियर वाला रहा, आजकल बेचारा हंस बोल दे, तो एकर में राख लेस का हमें? हाँ, अब सही लाइन पे आए हैं। हाँ, जैसे तार बिटिया सब चारों ओर रखवाए के गइल, वैसे सबके जाना ला। समझो ना कि हमरे लगे बोलू जिन। हाँ, बता चोरी यहाँ से। आज तो हम, आज ना मुँह खूने तो कहेगा, तोरे इतनी हिम्मत हमरे बिटिया के तो ही उल्टा सीधा कहते, रुक मैया तो के हम बताई थे, आज तो के खेला तुरे नहीं है। ए पूजा, हेलो भाई, आपका कोरियर आल हो। बैठा भैया, बैठा। अरे बैठावा जिन, देखा बैठावा भरे के समय ना हो। अरे बैठा कन, बैठा। हरिया का वो दिन देहलू ना। हाँ? हाँ। ई ना, जब तू मंगला, जब तो हम कहे चला आया हरिया से ले ले हा, तब तू ना आइला त कैसे हम देई? अब बतावा, देखा बेस्तरम, पहले तू ओटीपी दे लेबू, तब हम दे पाइब सामान। बात तो भैया सही बात कहा था। अब तू जब वहाँ से हम कहे, तू कहला चला हम वहाँ से आइब, लौटा लगब सजवा के हमें दे देहू। तो हम कहे कि चला भाई लौटिहन, गाँवपुर के बहन अपने, अपन ले लेंगे। तब तू जब ना आइला तो मन हमार कौन गलती बा? चला तो ठीक हो, अब आल है तो अब आज जौन हो जल्दी करा, ले आओ मोबाइल अपन। हम ले आवत ही भैया, काहे के ना लेके आई? काहे के ना लेके आई? और भैया पानी वानी लिए पी ले। नहीं, पानी वानी न पिए। ई तो बड़ी चंचल देखात बा हो। ई ना, लिया पानी वानी लिया भैया, पी ले तोसे, पी ले तू। अरे हम पी लेब भाई पानी, काहे ना पियब? से आल बा बेचारू। का है? नमस्ते चाची। तू के है? कैसा तोर हिम्मत, तोहरे दुआरे तर बैठे हमरे पतोहू के? अरे भाई, इन बैठावत हिन तब बैठे कि वैसे बैठ जात है? ए अम्मा सुना, तू हरदम जब देखा तब तोहर छिनरपना ध्यान रहला का? हम कोरियर वाला है। कोरियर तो भतार है? हाँ? ले। तो नहीं, तोर बिटिया के भतार है, समझो? अपने बिटिया का अगर नाम लिए ना तो जबान हम खींच लेबै। अरे कौन कोरियर वाला तोर बगल सटी बैठा बा, जैसे तोर भतार होवे। अच्छा, ये अरे बताओ। बलरामपुर का भाई बाप है, समझो? ये बताओ, बोला कि तू हमें यहाँ बेइज्जत करत हो। अरे भैया, पागल का कुकुर कटले रहा, पागल कुकुर कटले, देख, दो चार सुई लगल रहा, एकवा सुई ना लगल रहा लेखे। देख। हमें ज्यादा हमार दिमाग खराब करबे ना, तो ये कोरियर वाले के साथे विदा कर देबे। जाबे तो हम लोग लुकावे खेते खेते। वो कहा थी? बतावा, कोरियर वाला कौनो जतन ना हो। रखे कर बिटिया कत होई। और देखा हवा अब तो बा। ये जैसे ही छुछमाछर ऐसा कर बिटिया। अरे हम जात हई भाई। हाँ, बटला बा, जनिया वाला बेचारो का, जा भैया, का हम जात हई, हरखा। ऐसा ना तो एक बात बताइ देई। हाँ। हमें का निगोड़ बाण समझत हउ का? हमरे मेहरारू, लड़का, घर परिवार के ना हो हमरे? ए, देखा, हैं? ऐसे चिनरा बदमाश समझत हउ का? अरे, फिर अगर ये नहीं, ये नहीं से मुस्किया मुस्किया बतियात रहो माई। अरे, तू कहाँ आग लगावत हउ हो? तोरे मेहरारू रहा, तोरे लड़का रहा, तो दूसरे के मेहरारू से कैसे तुम मजा लेते थे? तो दूसरे के मेहरारू जब सामान मंगौले हैं तो देब ना? तो कोरियर वाला बाहर से मतलब रखा ना, घर में का मतलब रखा था? तू घर में आके बैठबा, तोर हिम्मत इतना पड़ गया दुआरी के आके बैठे बदे। अच्छा, ये बताओ, तू बोलौलू तब ना हम आए? हाँ, जब जियार को कुल हमार होगा घर, तू बोलावला का बने? पूजा कर देब अच्छे से। जा, हम जा, चला। अरे, तोरा लाज लगा चाहे, एक कोरियर वाला थूक के चल गया। चोरी छिनार कहीं का रे, लाज का चोरी कौन लाज हो? वो तो से काहे के बताई? काहे के बताई? हाँ? काहे के बताई तो हाँ? अरे, माई के मार दे रे। काहे के बताई तो हाँ? अरे, तुम, अरे, छोड़ो, रहबे है कि ना? छोड़ो, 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 बोला, छोड़ी, छोड़ी, बोला, बोलबे ना? अरे, माई के खिया के बाहर खाल पर ले रे सभी। ए, हमरे माई के मत मार, बताई तो दो यहाँ से। तो क्या आया, आया, हमरे जीव का जख भाई ना। हाँ, बता, चल, चल, तो हम तोरे दोथा लिया के आवत है ना, तो का पहुँचाए थे। जो अपने घरे तो अपने घर से लेके आए रहे थे। हट, हट। ए माई, छोड़ा जाए दे, हम अपने घर से ले। दो मिनट ये दबा दे। ए, हट, हट, कर जो भाग, भाग, भाग घर। ले, चल, फूका, जो भाग। माई रे, हम चल। अरे, हमें जेदा कैसे जाबो? हमें जेदा तू कैसे जाबो? जो हमरे घर से। अरे हाँ। जाए हमारे बेटिया के घरे। जा, जा। पहले के कमाई खा दे। तुमसे मत हमारे बेटा कमाई से तो हमारे भतार कमाई से। ना। तो, हट। हाँ, तो के हम बतावत है तो के हम। हमारे बिटिया के हमार, हाँ, तो कहो बिटिया गइल के करे बुते उछड़बी ता। हमारे बिटिया गइल ना, अब्बा हम लिया के आवत है। आ तोर जो लोला है, सो खून देबे तो। जो है, जो बिटिया के रहे थे। अरे बाबा, रहे थे। हाँ? बिटिया तो रोज किया जो, हम कब तक हमार बोल रहे घर, ए बढ़िया, ये हमार है। अब्बा तो ना, हाँ। जैसे इसको बारे फोन करी था, अब्बा हम पुलिस को बुलाई था। जा, जा, भतार के बुला दे। जा, जा। जा, देखे, बिटिया दमाद के यहाँ कहता, 100 नंबर बोलाबू, तो हम का करबू? 100 नंबर आए तो हमार का कैले? तो हम खुद थूक दे 100 नंबर की बिटिया बोलाए के घर फूकत हऊ, समझो? तो हम बाद में देखा, बाबूजी नहीं आइलू, तो हम गट्टा काट लेब हम। भैया बंद कर दो। ये लोग का बर्बाद।